बूढ़ा, देखो, ठीक होइ जाबो, दवाई ववाई होत है। जब देखो तब यह कहती, "हमार गोड़वा हथवा पिरात है", हमसे दबुआवा करती हो। हाँ, ए बूढ़ा, ठीक होइ जा, अभी बिटिया पढ़त लिखत ही, हैं? वो अपने पैर पर खड़ी हुआ चाहत ही, तो अबहीं ब्याह गवन नहीं ठीक लागत है। हाँ, पढ़े लिखे दियो। अम्मा, ए अम्मा, देखो, हम जाइत है कॉलेज कइहाँ, अब खाना बना खाइ लिहो। हे बप्पा, अम्मा का खाना दइ दिहो। बिटिया, देख, का बोलत है ना, तोहरे अम्मा जिद करते ही, कहती अपने जीते जी हम तोहार ब्याह गवन देख ली। हाँ, हे बिटिया, देख, पढ़ाई भी करा कर, हैं? वोके साथ साथ ना, हम तो कहित है कहूँ लड़का वड़का देखे का कोशिश करित है, अच्छा मिल जाए, है कि नहीं? ए बप्पा, हैं? अभी हम अपने पैर पर खड़ी होबे, अभी हमें शादी वादी नहीं करे के है, पढ़ित लिखित है बप्पा, हैं? जब शादी करे के हो तो हम बताइ देबे। हाँ, हे अम्मा, देखो, अभी तुहें कुछ ना होई, हैं? जब तक हम अपने पैर पर खड़ी ना होइ जाबे, तब तक हम ब्याह गौन ना करबे। हे बिटिया, हे बिटिया, काहे नहीं तू हमार आखिरी इच्छा पूर करती हो? बिटिया हो, हम ऐसे चल बसबे, हम तुहका अपने जीते जी कन्यादान ना कर पइबे। हमरे और कोई आगे पीछे ना है बिटिया, तू ही हमार सहारा हो, तू ही हमार बिटिया हो, तू ही हमार पूत हो, हमरे लेखे बच्चा हमार, हमार बतिया मान ले, हमार जियरा बहुत घबरात है कि हम कब चली जबसी, अपने बिटिया का हम कन्यादान ना कर पइबे। हे बिटिया, हे बिटिया, देख, देख बिटिया, पता नहीं किस दामाद बाबू मिले, हमहू अपने आँखी देख ली, ठीक मिलत है कि नहीं। बिटिया, तहार महतारी हुए, अबहीं तलुक तुसे कुछ नहीं मांगिन, तो कुछ मांगत ही तो बिटिया हो, ना ना कर बिटिया, हमार पुतऊ, हैं, हमार बूढ़ा चल बसिहैं, तो हमका बहुत पछतावा होए कि अपने बिटिया के बियाह नहीं देख पाइन, कन्यादान नहीं कर पाइन अपने हाथ से नी। हाँ, हे बिटिया, तोरे आगे कहो हाथ जोड़ी, हैं? आई रे मोरी मैया, हे बप्पा, ई का करत हव? अच्छा, ठीक है, अभी हम कॉलेज जाइत है, बाद में हम सोच समझ के बतइबे, ठीक है? हाँ बिटिया, ठीक है, सोच लियो बिटिया, सोच लियो, महतारी फिर दोबारा वापस ना आई बिटिया हो। हमार पुतऊ, हमार बहुत बड़ी इच्छा, ख्वाहिश है कि अपने बिटिया का हम जीते जी कन्यादान कर दी, अपने आँखी ना दामाद का हम देख ली एक बार। का बताई मोरी मैया, हम तो दुई फांस में पड़ गएन। ई अम्मा हमसे का मांग लिहिन, हैं? का करी हम, कुछ नहीं समझ में आवत है। ए बूढ़ा, ले जाई भैंसिया ना, हुआँ बगियो में बांधी आई, और तुम आराम करो, तेल वेल लगाई के मल दिहन है, ठीक है? ठीक है बुढ़ऊ, ठीक है। काकी, ए काकी, आवा पतोहिया, बच्चा। ए काकी, सुने न तहार तबियतवा नहीं ठीक रहत है, हैं? तो काहे नहीं अपने जीते जी बिटिया के बियाह गौन कर दियो, हैं? हाँ बहिनी, हमहू सोचित है, तबियतवा नहीं ठीक रहत है, हैं? अब बूढ़ पुरनिया परेन तो दुख बीमारी तो बहिनी लागे रही। अब काकी काहे देर करते हो, हैं? अगर तुमका बियाह गौन करे के तो बताई, हैं? हमरे निगाह में यहाँ है एक ठो लड़का, बहुत अच्छा, बहुत संस्कारी, सुशील है, हाँ, हैं? और का बोलते, बहुत बड़ा बड़ा घर बना है, कौनो चीज के कमी नहीं है, हैं? और हे काकी, तोहार अच्छे से देखभाल करे, हैं? अब देखो, अब और तो कोई है नहीं तोरे बिटिया के सिवा। हाँ बहिनी, अच्छा लड़का हुआ तो ठीक है। अच्छा हे बहिनी, हमरे मोबाइलवा पर यहाँ ना बिटिया के लड़कवा के फोटुआ भेज दिहो, हैं? तो बिटियो हमार देख ले, अब ओका ठीक लागे तो हाँ कर देबे, है कि नहीं? करे के तो हइये है बहिनी, हैं? सोचित है जीते जी, हैं? अच्छा लड़का देख के अपने बिटिया के बियाह गौन कर दी। हाँ, हाँ, और का काकी, जीते जी अपने दामाद का देख लियो, है कि नहीं? हैं? और ई तो है नहीं कि बेटवा वेटवा है, एक्कै ठो बिटिया ही, हैं? अपन अबे खुदा ना खास्ता, कब जिंदगी के कोई भरोसा नहीं कि कब का होइ जाए। हाँ, हम तो कहित है, हैं? जौन ई लड़कवा है, बहुत नंबर एक लड़का है, और तोहरे बिटिया लायक दाएं जोटिया है। हाँ, हैं? ठीक है बहिनी, एकरे बारे में हम बात करब बिटिया से, ओकरे पे फोटो भेजवाए दिहो। ठीक है काकी, ठीक है। अच्छा, वही से आना काकी, चलित है, ठीक है। हमार नाम है बहिनी बड़की जिज्जी, हमहू, हैं, इनके बिटिया के बर्बादी देखा चाहित है। दरुहा सरफिया है वो, हाँ, गांजा भांग खात पियत है, एक बार हाँ कह दे बस, हैं, बस हमार बात बन जाए। हाँ, शराबी जुगाड़ी के साथे करवाए दीत है, ओकरे बाद मा इनके जितना धन दौलत है, प्रॉपर्टी, हाँ, लालच दे दे के काकी के सेवा सत्कार कई कई के बस हम हड़प लेबै। अपने हमरे दुइ ठो बेटवा हैं, मिंकू रिंकू, हैं, बढ़िया वही के नामे कई देबै। हाँ, राज करी हमार बेटवा। हम तो बहिनी अपने बारे में सोचित है, हैं, एक बार इनके बिटिया का रास्ता से हटावे का है। हमहू बहिनी अपने वसे आए ना, एक बार हाँ कर दे बस। हाँ, हैं, फोटुआ चलित है, फोनवा करके भेजवाए लीत है। का बताई बहिनी, हमहू यह सोचित है दिनों रात कि अच्छा सनी लड़का कोई मिल जाए हमरे बिटिया का हाथ थामे वाला। हाँ, के बाद में भगवान हमका खुशी खुशी बुलाए लिए, तो मर जाए तो हमका कौनो दुख ना होई। का बताई मोरी मैया, हैं? का बताई, हैं? अब कैसे अम्मा से हम कही कि अभी हम बियाह गौन नहीं करा चाहित है, अपने पैर पर खड़ी हुआ चाहित है, लेकिन अम्मा हमारी कहती है हम बीमार रही तो कब चल बसी, भगवान के प्यारी हो जाई, बिटिया हो, बियाह गौन कर लियो, बियाह गौन करके अपन जिंदगी नहीं खराब करा चाहत रहन, लेकिन का करी, कुछ समझ में नहीं आवत है। अब जैसे घरे जाबे, अम्मा आगे बैठी हुई है द्वारिये पहिया, तैसे पूछिहैं, बिटिया हो, का डिसीजन लिहो, हाँ कि नाही? का बताई मोरी मैया, हमरे दिमाग में एक ठो आइडिया आवा है। हाँ, ऐसे चाहे बच सकित है, कह देबे अम्मा हो, हमरे से पहले ना बॉयफ्रेंड है, बॉयफ्रेंड। हाँ, तो अम्मा चाहे कहे, हाँ, कहे कि चलो रहे दे बिटिया, हैं, यही एक रास्ता है और कोनो रास्ता हमका नहीं सूझत है। काकी से अपने सलाह लिया ना, तो वहू यहै कहती रही, हैं, कि कह दियो हमरे पहिले से ना बॉयफ्रेंड है अम्मा, हाँ, हम वही से शादी रचैबे, लेकिन अबही नहीं, पढ़ाई लिखाई के बाद, हैं। देखी अम्मा का कहत ही। अरे अम्मा, हमार तबियतवा ठीक है कि नहीं? अरे बिटिया तू आई गए, तोहरे रहिया देखत रहन कि हमार बिटिया अभी कॉलेज से आई नहीं। ए बिटिया, का डिसीजन लिहो, शादी करे ले तैयार हियो? ए बिटिया सुन बतिया हमार, एक ठो ना तोरे जे भौजी हिन बड़कई जिज्जी, हैं, फोटो भेजवान ना लड़कवा का, लड़कवा ठीक लाग बिटिया, हैं, कहती बहुत अच्छा है, संस्कारी है, हैं, हमार दामाद बने लायक है, काबिल। ए अम्मा, जौन फोटो भेजवाए रहा, देखे न लड़कवा केथू करम लायक नाई है। अम्मा हो, देखो हम कितनी ओवर स्मार्ट, कितनी सुंदर सुशील हन, हैं, पढ़ी लिखी, अउ पता नहीं कैसे अम्मा लागत रहा, जैसे लोफर लफंडू। हाँ, वहसे तो रिश्ता अम्मा हो, हरगिज लागे ना करबे। ए, कौनो बात नहीं बिटिया, हैं, चलो बढ़िया नहीं तुमका पसंद है, बहुत रिश्ता है बिटिया, हमरे कौनो चीज की कमी है? इतना धन दौलत, आखिर एकलौती हमरी बिटिया हो, हैं, ई धन दौलत के मालिक जे बने, जान ले बहुत भाग्यशाली हुई। हाँ, अच्छे खासा लड़का देख के बियाह गौन करबे। ए बिटिया, देख, हैं, जल्दी करे नहीं, 2-4 दिन रुक, बढ़िया बप्पा तहार रिश्ता हेरत है। अरे अम्मा, रिश्ता उश्ता देखो, हेरे जरूरत नहीं है, हमरे अम्मा रे बॉयफ्रेंड है, बॉयफ्रेंड। अरे बिटिया, का कही, बॉयफ्रेंड? हाँ अम्मा, गलती माफी दिहा, लेकिन का बोलते हैं ना, हाँ, जौनी कॉलेज में हम पढ़ी थे हुएँ हमरे एक ठो बॉयफ्रेंड पहिले से है। देखो अम्मा, जब हमार दुन के रिश्ता अच्छा खासा है, जब पढ़ाई वढ़ाई पूरी होइ जाए तो हम उन्हीं से शादी कर लेबे। ठीक है अम्मा, अभी जोर जबरदस्ती ना करो। अरे बिटिया, हमें शौक नहीं लगा। अरे बिटिया हमार, ये तो बहुत अच्छी बात है, हैं? एक दूसरे का जाना सुनत ही। हे बिटिया, ऐसा कर, हैं? हमरे घरे ले आओ, हम देखी ओका महीना खाड़ परखी, कैसन है कैसन नहीं, हमरे घर के घर जमाई बने लायक है कि नहीं, तब हम रिश्ता पक्का करबे। ए बिटिया, देख, देख बिटिया हो, कुछ दिन के हम मेहमान हन। हाँ, हम सोची थे जीते जी अपने बिटिया के बियाह गौन कर दी, हैं? इतना जल्दी हम फैसला ना लेबे कि तोरे बॉयफ्रेंड है तो हम बियाह कर दी। हाँ, हमरे घरे ले आओ, पहिले से रहा, हैं? तब जान समझ लेबे कैसे कैसे नहीं हमरे बिटिया लायक है, तब हम तहार रिश्ता करवा देबे, ठीक है? अरे मोरी मैया, का भैया बाबू लोग, हम तो झूठ बोले ना है कि हमरे बॉयफ्रेंड है, ई तो हम घन चक्कर में फंस गए। अब का करी, अम्मा कहा थी घरे लेके आ, अब केहका जा लेके आई? अरे बिटिया, का सोचत ही, हैं? देख बिटिया हो, हाँ, हैं? देख बिटिया, ले आओ पहिले घरे, हैं? हमहू देखी 2-4 दिन रहा हमरे साथ है, कैसन है कैसन नहीं, हाँ, तो वही लागे तो चट मंगनी पट बियाह कर दीता है जीते जी। हम यहै चाहित है अपने बिटिया का हाथ थाम, हैं? दूसरे हाथ में दे दी, हाँ, हमारी बिटिया का खुशी खुशी घर जमाई बनाए ली। बिटिया सोचो ना, जा जल्दी बुला लेके आओ जाए के, कि अब हमरे घरे तो 10-15 दिन रहा खाए। अरे लेकिन अम्मा, अब उनके घर वाले परमिशन दिए कि ना दिए, हैं? घरे आवे कहीं? हाँ बिटिया, मन परमिशन वाला कौन बात है? एक दूसरे का जाना सुनी है, हैं? तो काहे नहीं आवे दे? जा बिटिया जा, जा ले आओ, हम ओकर इंतजार करबे। चली तो तौलिक हम ना बढ़िया बढ़िया आइटम बनाए लेता है। अब हम बिल्कुल ठीक होइ गन। हाँ, हमार बिटिया ना घर जमाई लेके आवे जात ही। हाँ। अरे मोरी मैया, कहाँ से जाई हम पकड़ लाई? आ बहिनी चली, दुख बीमारी अब अलगे धरी। हाँ, चली तो बढ़िया बढ़िया नाश्ता वास्ता बनाए लेता है। पहली बार आए, जान लियो, हैं? घर के हमार दमादे हुए, अब अच्छे से स्वागत करबे, है कि नहीं? अब बताई मोरी मैया, कौनी रहिया जाई हम, कहाँ से बॉयफ्रेंड पकड़ लाई, केहका अपन बॉयफ्रेंड बनाई ली, जब हइये नहीं है। हम तो सोचे ना हमार करियर बनाइबे पढ़ लिख के, हाँ, यही से हम कोई का भाव नहीं देत रहन। अब का करी, हमका तो कुछ नहीं समझ में आवत है, हैं? कैसे हम ले आई, हैं? कि हमार बॉयफ्रेंड हुए, केहका ददई हम कहाँ पाइबे, कौनी गली जाई? अब बताई, हैं? इतना आज कूड़ा बीन लिहन है, आज के लिए तो व्यवस्था होइ गवा। हाँ, हैं? का करी, बहुत गरीब दुखिया हन, कूड़े बेच के बाप महतारी दवाई बीरो कराइत है। दिलवा ले गईला रानी बोतल में घर के, कई गईलू हमका दीवाना करके। हो दिलवा ले गईला रानी, चल गईलू हमका दीवाना करके। हो गोरी चल गईलू हमका दीवाना करके। हाँ, हे भगवान, thank you भगवान, thank you. आय, बहुत अच्छा मिला है। हाँ, ई ना कबाड़ी हमरे घर के, आय, का बोलते, बॉयफ्रेंड बने लायक है। अब देखो, एका रुपया पैसे के जरूरत हुए, यही कलाव पटियाइत है। हाँ। ई कहाँ के छोरी हुए खड़ी है? कितनी फैंटास्टिक लागत ही, कितनी खूबसूरत। वाह, हमार तो धक्कु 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 हुए ला। ई का हमरे लगा चली आई तो भागी भागी। हे मनई, देखो, तार का नाम है? अरे मैडम जी, नाम पूछ के का करबो? एक ठो हम वही कबाड़ी वाले। अरे कबाड़ी वाले हो जानित है, मने का नाम जस है? अरे मैडम जी, हमार नाम ना कल्लू है। काहे के ना कल्लू पड़ा है? हैं? जब बचपन में छोट रहे ना तो बहुत काला रहन, अब तनी भर क्रीम उरीम लगाई गोरहर होइ गए है। हाँ, तो यही से हमार नाम कल्लू है, कल्लू कबाड़ी वाले। अच्छा अच्छा, हे कल्लू देखो, हैं? का बोलते तुमका ना हमार ना बॉयफ्रेंड बने का है। अरे मैडम, काहे तू मजाक करती है बॉयफ्रेंड बने का? हैं? हम ठहरन या कबाड़ी वाले, तू अच्छे घराना के लागत हियो, हैं? हमका काहे तू प्यार कैली हो? बस बस, हैं? देखो, का का बोलते हैं ना, हमारी अम्मा बहुत रिक्वेस्ट करें कि तू शादी करो, शादी करो, तो अम्मा से हम झूठ बोले ना कि हमारे बॉयफ्रेंड है। हाँ, देखो तुमका मुँह मांगा रकम मिले, जोन कबाड़ा उठावत हो ना, हैं? ई सब ना उठावे के पड़े, अच्छा खासा खाना पीना मिली, हैं? और कबाड़ी सबाड़ी वाला काम नहीं, नीक नीक पहिने का मिली, हाँ, हैं? और का बोलते हैं ना, पंखा एसी के तरह रहबो, हाँ। ठीक है मैडम, हमका मंजूर है। देखो, हैं, एक महीना के हम 10,000 लेबै, अगर मंजूर है तो ठीक है, नहीं हम चलेन। अब आई इतना भाव खाता हो, चलन चलन, हैं? ठीक है, हमका मंजूर है, हैं? लेकिन देखो, ओवर एक्टिंग ज्यादा ना करो, जैसे कही उतने भर करो, हाँ। हाँ ठीक है मैडम, चलो चलो हम चलित है। छी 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 छी, ऐसा हो फटीचर घर, हैं? तुका लइके जाबे हम अपने घरे, हैं? बतावा ले हाल, ना जनबे हो अम्मा तो कहे कि झूठे मजाक करती बिटिया हमरे। आओ चलो हमरे साथे, ई कूड़ा कबाड़ा फेंको बोरा उधर। हाँ, चलो बढ़िया तोहे कपड़ा पहिनाइत है, तब वही लागे लइके चलित है। ठीक है मैडम, चलो। चलो मैडम, चलो। कितना हम सुंदर अब स्मार्ट लागित है, हमें खुद नहीं पहचान मिलित है कि हम हुई। हाँ, हाँ, ठीक है, ज्यादा ओवर स्मार्ट होए जरूरत नहीं है, हैं? केवल ओवर एक्टिंग करे के है, हाँ, केवल हमारे महतारी बाप के सामने, हैं? और ये ना भूले तू एक ठो कबाड़ी वाले हो। ओके मैडम, ओके, ठीक है। देखो, जोन हमें तोहरे मइहाँ डील भवा है, हैं? वैसे रहे, ज्यादा भाव खाए के जरूरत नहीं है। हाँ, सिर्फ तुमका दिखावा करे के है। बताई बहिनी, इतना हम खुशन की का बताई। हाँ, हैं? फटाफट गेन है बहिनी, हैं? गोभी के पकौड़ा बनायन, पालक पनीर के, हैं? सब्जी बनायन है, हाँ, और पनीर के पकौड़ा छानेन, और चावा बनाए धइ दियन है, हैं? जान ले बहिनी, आज हमार बिटिया गई, जैसे प्यार करती उनका घरे लावे, हैं? तो अच्छे से स्वागत करे का है, जान ले एक लेखे हमार दमादे भवा, हाँ। अम्मा, ए अम्मा, मैं आ गई। अरे वाह बिटिया, तोहार चॉइस तो बहुत अच्छा है, कितना सुंदर, कितना हैंडसम है। हाँ, हैं? बहुत अच्छा जोड़ी मिला थी बिटिया। खड़े खड़े देखत हो, हैं? जाओ मम्मी के पाँव छुओ। अम्मा जी गोड़ लागित है। खुश रहा, खुश रहा दामाद बाबू। ए अम्मा, ई का कहियो? खुश रहा दामाद बाबू, खुश रहा, हैं? देखो अम्मा, अभी घर के दामाद बने नहीं है। हाँ। अरे बिटिया, हैं? तो का होई गवा? हाँ, जान ले हम इनके दमादे समझ लिया ना है। हे, चुप चलो, चलो हुआँ बैठो चल के। ओवर एक्टिंग ना कर, ज्यादा खीस ना चिदवारा, समझो? हाँ, औकात ना भूलो। अरे नहीं मैडम। अरे बिटिया, का हुआ? का हुआ? का फुसुर फुसुर बतुआ थी रे? का डांटा थी? हे बेटवा, चल, चल अंदर चल, चाय नाश्ता कर। ओके अम्मा, चलो। आई रे मोरी मैया, हैं? यह कई औकात देखावे पर भवानी काटा के की औकात मा रहो। हाँ, हैं? ज्यादा ओवर एक्टिंग ना करो, जितना भर कहे ना उतना भर। ये भवानी कटौ देखत हो, देखत हो कैसे, हैं? अम्मा के हमरे साथे गए। का बताई, हाँ, बहुत मजा आवत है, हैं? बढ़िया गुलगुल सोफा, एसी वेसी चलत है। एक हफ्ता होइ गए, बड़ा एंजॉय करीत है, हाँ, हैं? कुछ करे के नहीं पड़ता है, हैं? अपनी डार्लिंग सोना का ना हम सबका प्यार होइ गवा है, भले हम कूड़ा बीने वाले होई तब का होइ गवा, प्यार तो प्यार होत है, प्यार एक अंधा होत है, हैं? कब प्यार होइ जाए पता भी नहीं चलत है। जहिया से चल गईली छोड़ी के हमके, जिंदगी भइला सुनसान हो, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी हमर जान हो। देखा तो हई जड़ू करो भवानी कटौ के कैसे पसरे हैं, औकात भूल गए है। हमार कमरा इनके कमरा भोई गवा। हाँ, हमका अलगे सोवे के पड़ता है, हमारी फेवरेट कमरा रहा, यमन कोई घुसे नहीं देत रहन, लेकिन ये जनी अम्मा हमारी ही यहाँ का भवानी काटे कहती है लेटो। हाँ। अरे वाह, हमारी जाने जिगर, जानी तमन्ना, आवा, आवा हो, आओ बगलिया लेटा, हाँ, आओ। ए दहिजरी पुतौ, अब्बे चढ़े लटवा मरबे जाए के दूर गिरबो। हमार कमरा, हमार बिस्तरा सब छीन लिहा, हैं? औकात आपन देखे है का, का रहा, हाँ? ई ना बोला तो पैसा पर लेके आना है, समझो? तो धक्का मार के निकाल सकित है, हाँ? इनके लगे लेटी, हैं? शकल आपन देखे है, हैं? हम कहाँ, आ तू कहाँ भिखारी, हैं? हमार तोहार मेल हुआ थे कब भाव, हैं? फटीचर कहूँ का, औकात नहीं देखिनी, कैसन शब्द बोलत हैं, हाँ? अरे मैडम, तू तो बुरा ही मान गई। हाँ, अब देखो, हैं, हुआ चाहे जौन, सासू अम्मा हमका इतना मुहात ही। कुछ दिन बाद। अरे मोरी मैया, ओहो, पता नहीं का होई गवा हमका, अजीब सा मना हुआ है। अरे दादा, बिटीवा, हे बिटीवा, कोई है बुढ़ऊ, हे बुढ़ऊ, पता नहीं कहाँ सबे चला गवा। अरे दादा, ई हो, लागत है परनवा निकल जे, लागत है हमका भगवान बलावत है। ओहो। अरे मोरी मैया, ई का होइगा अम्मा कइहाँ? आय, लव देखी त, काहे चिल्लात ही, काहे रोवत ही? अम्मा, हे अम्मा, का होइगा तुहका? अरे बेटवा, का बताई, लागत है परनवा निकल जाई। अरे दादा, अचानक हमका का होइगा? हे बेटवा, लागत है मर जाबे, मर जाबे बेटवा। हाय रे मोरी मैया, हे अम्मा, उठो, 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 घरे कोई है नहीं। चलो, तुहे डॉक्टर के लेके चली थे। चलो जल्दी चलो। हाँ, तुहे डॉक्टर के लेके दवाई लेके अइबे, तुहे कुछ ना होई देबे। हे अम्मा, हैं, हमका तू बेटवा आपन मानती हो ना, तो अपने महतारी के हम कुछ ना होई दे। चलो, चलो, चलो अम्मा, चलो, हम हाथ पकड़े हैं तोहार। अरे बेटवा, रहे दे, रहे दे बेटवा, लागत है अंतिम दिन आई गवा। ए अम्मा, ऐसे कैसे अंतिम दिन आई गवा? चलो, चलो, बहरे गाड़ी रखा है, मोटरसाइकिल, वही बैठा ले चली थे। चलो, चलो अम्मा, चलो। पता नहीं कहाँ अम्मा चली गई। ई दहिजरी पूत भवानी का तो यहाँ नहीं देखात है। बप्पा गए हैं रिश्तेदारी में यहाँ, अबही बप्पो घरे नहीं आए। तो नहीं हैया काटा, हैं? अम्मा का हमरे फुसला लेके लेगा हुए, खेत कुरिया धन दौलत अपने नामे करावे का। हाँ, हैं? भिखारी है का पता, हैं? होइ सकत होए, अतना धन दौलत देख के नियत फिसल गा हुए, नाहके मलयायन, लागत अपने पैर पर हम खुदे कुल्हाड़ी मार लिहन, लेकिन का करी, मजबूरन ई कदम उठावे के पड़ा रहा। अरे अम्मा, तोहका का होई गवा रहा, हैं? ई पकड़े भवानी काटा है जरा गाड़ा। ए बिटिया, का बताई बहिनी, अचानक ऐसे हमका बहुत कस के जैसे लगा अटैक आवा। हाँ, अजीब सा मना हुए लाग रहा, हैं? ई कहा बेटवा रहा, तो बच गन बिटिया, जल्दी से डॉक्टर के लेके गवा है। हाँ, हमका दवाई वाई कराई सी, फिर लेके आवा है। ए अम्मा, ठीक ही हो, अब ठीक ही हो? हम तो परेशान हो गए ना कि अम्मा कहाँ चली गई। ए, हटो, हटो, हम अपने अम्मा का ले जा सकी थे अंदर। अरे, काहे गुस्सा करती हो? चलो अम्मा, चलो, चलो अंदर चलो अम्मा। बिटिया, अगर बेटवा न लइगा होता तो हम मर गए होते ना। ऐसे हमारा अजीब सा मना हुआ रहा, बहुत आवाज मारे, कोई नहीं रहा। ए अम्मा, हमका माफ कर दे, माफ कर दे अम्मा, हम पढ़ाई करते रहे अंदर कमरा में, यहाँ पता ही नहीं चला कि अम्मा हमारे चिल्लाती हैं। अब तो सासू अम्मा के अपने हम दिल जीत लिहन। हाँ, जितना बड़ी हवेली है, ई सब हमरे नाम होए। हाँ, हमार डार्लिंग, हमार सोना कितनी अच्छी हैं, भले हमसे दूर दूर भागत ही, अगर सासू अम्मा हाँ कर दी, तो ये क्या हुए? हाँ, इनहू हाँ कर ले हैं। जब से तुझको देखा, चढ़ा ये बुखार है, तेरे दिल बिना मेरा जीना बेकरार है, तेरे बिन जिया नहीं जाए ओ मोरी रानी, हाँ, तेरे बिन जिया नहीं जाए मोरी रानी, दिल बेचैन है, डोली लेके आ जाऊं। चलिए था अंदर नाश्ता वास्ता करीता है, बड़ा जोर भूख लाग है। ए बूढ़ा, बोलो का कर हमका बुलावत रही हो? देखो बिटिया, हम इसलिए इकट्ठा करन है कि हम ठीक ठाक होई जाबे, हैं? तो जाबे ना, हुआ का बोलत है, हरिद्वार नहाए, तो बुढ़ऊ हो, ठीक ठाक है ना, बिल्कुल हमार तबीयत ठीक है, और चला जाता है, हरिद्वार नहाए आवा जाता है, है कि नहीं बिटिया? ए बूढ़ा, ई तो बड़ी अच्छी बात है, हैं? चलो, तोहार मन है, चलो घूम टहरी आवा जात है, यही बहाना बिटिया घूम टहरी आई, है कि नहीं? आय रे मोरे मैया, हे अम्मा, ई घर कुरिया, हैं? ई केकरे भरोसे छोड़ के जाबो? हाँ, हैं? अगर चोरी वोरी होई गवा त आजकल जनते हो कितना ऊ चलत है। अरे बिटिया, तो तू काहे चिंता परेशान करत हियो, हैं? या कोई फिकर ना करो घर का, हाँ, जोन है नहीं हमार दामाद, हैं? उ बेटवा हमार, उ ई घर के रखवाली करे। आय रे मोरे मैया, हे बप्पा हे, अम्मा का समझाओ, लागत है ना, बीमार अजार है, दवाई वाई ज्यादा खाई नहीं, दिमागवा घूम गवा है, पगलाए वगलाए गई नहीं। यतना जेवर पात रखे हमरे शादी खरती बनवाई के, रुपया पैसा है, लुटाए देबे लुटाए। अरे दादा, ई एक महीना आए नहीं बा घर में, ओकरे भरोसे घर द्वार छोड़ के जाए। हे अम्मा बप्पा, तुहे दू जन का जाए खा जाओ, हम तो घर छोड़ के ना जाबे। हाँ, ओकरे भरोसे। अरे बिटिया देख, इतना दिन से रहा था, ओकर जान समझ लिहन, ओकर नियत साफ है। हाँ, हमका पूरा विश्वास है, हैं? उ कोनो चोर चकारी ना हुए, अच्छा इंसान है, अच्छा। हाँ। अरे मोरी मैया, हे बप्पा, अम्मा के साथ साथ लागत तोहरो दिमाग घूम गवा है। हे बप्पा, देखो, हैं? देखो, घर के लिए ठीक नहीं है, कोई भरोसे छोड़ जाए का, का पता, हैं? इतना धन दौलत है, रुपया पैसा चीज जेवर देख के नियत फिसल जाए, लेके फरार हो जाए। हाँ, अपना सब तीर्थ यात्रा करे जावा जात है, वही भरख हुआ जाए, ना घर का ना घाट का। हे अम्मा बप्पा, तू दुने चले जा, हम तो रही तो है। नहीं, नहीं बिटिया, जा जल्दी से कपड़ा लत्ता रख ले, चला जात है, निकल जात है बिहान। हाँ, हमका पूरा भरोसा है, ऐसे ना करे, ठीक है? अगर बिटिया चोराई लेके चले जइहें, तो हमार का करम किस्मत ले जइहें, जवन लिखा रहे वही होए, भगवान भरोसे, हाँ, राम रहीम के भरोसे, ठीक है? तू परेशान ना हुआ, हम सब बेफिकर होके चलित है, दुई चार दिन के तो बात है, बस दर्शन वर्शन करके चले आवा जाए। ठीक है अम्मा, ठीक है पप्पा, और का? आई रे मोरे मैया, हमसे ज्यादा तो उ भवानी काटा कूड़ा वाला उठावे के भरोसा है। बिटिया हुई हम पर नहीं भरोसा करती हैं, ऐसे अम्मा करती ठीक नहीं करती हैं। हाँ। ए बूढ़ा, बहुत अच्छा फैसला लियो है। हाँ, हैं? बड़ा मन रहा था हमरा हरिद्वार घूमे कहीं। चलो तोहरे बहाना हमहू घूम आई। हाँ, हाँ बुढ़ऊ, हम मन्नत करेन कि हम ठीक ठाक हो जाबे, हैं? और बिटिया का अच्छा घर बार मिल जाए, हैं? जान लियो कि लिखा, एक हिसाबे बहुत अच्छा है, ठीक है ठाक है, हैं? अब थोड़ा आजमाई लीन जे कैसा है कैसा नहीं, हैं? फिर आई के हुआ से ना बिटिया का बियाह गौन कई दे, चट मंगनी पट बियाह। ठीक है बूढ़ा। अरे, अम्मा पप्पा कहूँ आप लोग जाता हो, हमहू चले खाए, रुक जाओ, कपड़ा चेंज कराई तब चली। यार बेटवा, हम सब जाता है हरिद्वार नहाए, हैं? तुम यहाँ रहा, देखो घर कुरिया रहब जरूरी है, है कि नहीं? हैं? ये मनई घरे रहब जरूरी है। बेटवा, हरिद्वार जावा जाता है, दुई रोज के बात है बेटवा हो, घर द्वार अच्छे से देखियो, हैं? कि कोई चोर चक्का ना घुस पावे, हैं? जानत हो सब रुपया पैसा चीज जेवर सब हिये रखा है। हाँ। हाय रे मोरे मैया, हाय रे मोरे बप्पा, ई कबड़िया का बतावत ही, बतावा ले हाल। बप्पा अम्मा हमरे पगलाइ गया है, हैं? अगर यके नियत फिसल गवा, सब लइके फरार होइ जाई। हाँ, नहान नहाने रहि जाए इनका सबका, जन हरिद्वार घुमासी हैं। का करी, हम बहुत मजबूर हन, कुछ नहीं कह सकित है कि हमारी बॉयफ्रेंड ना हुए, सड़क छाप से उठाए लाए ना यका, हैं? एक ठो कूड़ा बीने वाला हुए, कैसन हम कही? ए बप्पा अम्मा, तू सब बेफिकर होइके जाओ, हम पर भरोसा है ना, कुछ ना होई, तोहर एक तिनका जहाँ रख जाबो वहीं रखा रही। हाँ, कुछ ना गायब होई। हाँ, हाँ, ठीक है बेटवा, विश्वास के ऊपर तो छोड़ के जाइत है। अच्छा बेटवा, चलित है, आपन ध्यान रखियो, खाना वाना बना रखा है, खाई लियो, फिर बना लिया करो। ठीक है अम्मा जी, ठीक है। हमरी डार्लिंग सोना, तू जाती हो? भवानी का तो है जड़ू गाड़ू, और का तुम रहे हो, हैं? नौकर है तो नौकर के साथ रुपया दीत है, समझो? हाँ, देखियो इतना रुपया पैसा धन दौलत है, तहार नियत फिसल न जाए, लइके फरार होइ जाओ। हाँ, हैं? अरे मैडम, हैं? ऐसे भले हम गरीब हन, लेकिन वही मेर के नाई हन जैसे तुम सोचत हो। अरे तुम रहती तो मजा आवत, हमहू तुहू एक कमरे में बंद होई के, हाँ, ढुंचुक ढुंचुक करा जात। जड़ू गाड़ू नास कटाऊ, तोहे तो देखे हम आँख फूकत है, मजबूरी, मजबूरी, ये घर में रखे हन। अब बताई, आई बसवा सनी, एकर धक्का मार के निकाल दीत है। बताई देव अम्मा से, ई तो ना कूड़ा बीने वाला है, सड़क छाप। हाँ, ई ना कब्बो एका हम ना अपनइबे। हाँ, ई घर के जमाई का नौकर बने लायक नहीं है। कितनी खूबसूरत लागत ही, गुस्सा में तो और लल्लन टॉप लागत ही। हाँ, अब जाई अंदर से खाना ले आइत है, खाई वाई ली, आराम करी। 4 घंटे बाद। का बताई बहिनी, चली आन हम कहन चली काकी खिया दो ठो मरचा ले आई। हाँ बहिनी, चटनी हमार बूढ़ा खवासी है, आम तूर लेके आइन ही, कहती कि चटनी बना दुल्हन चटनी, तो हरियर मिर्चा नहीं है बहिनी, बिना हरियर मिर्चा के चटनी के स्वादे ना आई। हाँ, चली काकी से मांग लीत है। का बताई, कोई बहिरवा देखातो नहीं है, ला देखी तो अंदरवा चाहे हुए। काकी, काकी। हाँ, कोई देखाते नहीं, लाओ अंदरवा जा। अरे मोरी मैया, ये कौन हुआ? ये कौन मोटी औरत झांकत ही? अरे बहिनी, 4-5 घंटा गवा, अभी गए, ये कौन आई गए? लागत है कोनो ताड़े रहा कि कोई इनके घरे ना आई है। अरे लाओ, यही बैठो भाई, पिछवे से मारित है, बस गिरे सीढ़िया पर से, जौन कोई में झांकत ही, देखत दादा। हाय रे ददई, तनी भर अंदरवा गएन, रोटी ओटी खान, आँख लग गवा। हाय रे ददई, देखत हो, दिन दिहाड़े चोरी करे आई है। हाय रे मोरी मैया, रुक जा, रुक जाओ, अंदर ताड़त ही हो, काव धरा है, काव नहीं, हैं? बतावा लिहाल, एक हम जिम्मेदार व्यक्ति हन, हैं? ये घर के अन्न खान है, तो वफादारी तो निभइबे करबे, हैं? यही बैठवा से खींच के जकड़ी था। दादा, कढ़ैया टूट के कौन है जरा गाड़ा मारिस हमका? अरे मोरी मैया। रुक जा, रुक जा, एक ठो तू और ले लिया, हैं? तू हमरे घरे आई रहा चोरी करे, ये घर के हम नमक खाया हन, हाँ, हैं? वके तो निभावे के फर्ज ना। भवानी कटो है जड़ू गाड़ू, हम बगल का पड़ोसिन खिया का हुआ ई पटीदारा महकाए, आन हम मरचा मांगे, हम चोर डकैत ना हुआ ई नमक खाया हो। दहिजरी पुताऊ, का जानी कौन लवंडा रख गई नी दादा, मारिस करिया टूट गा रे मोरी मैया हो। चला फुटा फुटा, मरचा ले आए ना, पकड़े जाए पर सभी ऐसे कहत है। हाँ, अभी एक बैठ धरन है, अब दुई चार ठो रखब, चला है निकला। हाँ। अरे मोरी मैया, भागो, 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 भवानी काटा पता नहीं कौन वफादारी निभावत है। अरे ददई हो, भागो, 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 सुनन ना कि घर के दामाद बने वाला है, तब भाई दहिजरी पूत अच्छे से फर्ज निभावत है। मारिस करिया टूट गा, मरचा मरचा होइगा दादा। अरे मोरी माई। रुकी रहा, रुकी रहा, एक ठो और ले लो बैठ के। चट्टी निकाहूं का, देखी नहीं घर में कोई है कि नहीं है, तुरंत चली आई मुंह उठाई के। रे दादा, रे दादा, है जरा गड़ावत है। भागो, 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 भागो। अरे मोरी मैया, शरीर इतना भारी हो गई, भागे नहीं पाइत है। चली गई, चली गई, नहीं तो उनका और चटनी मसाला देते हैं। हाँ, अब बताई भैया, अब रातू के सोवे ना पइबै, सोइबै ओइबै ना। हाँ, अगर मालकिन इतना रुपया पैसा चीज जेवर धरे ही, चोरी वोरी होई गवा, तो हमहिन का लागे सारी रात अब जगवाही करे के है। हाँ, यहीं जुड़ही के बैठ के। देखियो बूढ़ा, देखियो, चीज जेवर सब चेक करियो, कितने अच्छे से फर्ज निभाइसी। हम तो कही था, ये घर के दामाद बने लायक है, काबिल है हमरे बिटिया के, बिटिया का अच्छे से परवरिश कर ले। हाँ, कौनो चीज के कभू कमी ना छोड़े। हैं, कितना अच्छा है, भले चाहे जहाँ से, हैं, जैसन मर्जी है, गरीब घर का है, लेकिन बहुत अच्छा संस्कार दिहा है के माई बाप। हाँ। काकी, हे काकी, अब आ बहिनी, पर प्रसाद अभी दिए का है, रखा है, खोले नाई है। आ बहिनी, अब बिटिया से कही थे दे आवे सबका। काकी, बतावा ले हाल, ई कवन आदमी रख गयू रहा, हैं? मने बतावा ले हाल, मारिस भवानी काटा, हमार करहइये टेढ़ होई गवा, हैं? अब बताओ, 500 के हम दवाई कराई के आन है, दुई ठो सुई लगाई, डॉक्टर दवाई ढेर कुल दीसी, हैं? कवन वफादार रख के गयू रहा, हैं? बतावा बहिनी, हम चोर चक्का तुहे लागित है? अरे पतोहिया, ये का कहती है, हैं? ये का कहती हो? देखो, पतवा, ओकरे तरफ से हम माफी मांगित है, हैं? देखो, ओकर घर रखावे कत्ती कई गन नहा, उ हमार घर के दामाद हो बहिनी, जानियो, घर जमाई हो, घर जमाई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा, ई कहाँ से ले आयु रहा, घर जमाई बनाए लियो, हैं? तब भाई तो वफादारी करिस ही, भवानी काटा मारिस हमार हड्डी वड्डी टूट गवा। बहिनी, हमका माफ कर दे पतोहिया, माफ कर दे, ओकरे तरफ से माफी मांगित है, ना जान पाइस होई। बतावा ले हाल बहिनी, हैं? कैसन कैसन आदमी कहिया घर जमाई बनाए लेहन। हम तो सोचे न धन दौलत हम हड़प लेबै, हाँ, हैं? ये घर के वारिस हमार बेटवा हुए, लेकिन बतावा बहिनी, कहाँ से हियर लाई नहीं लफड़ लफंडू कहिया, हाँ, हैं? केतना वैसे कही दिन हमार दामाद आए घर जमाई। देखियो बुढ़ऊ, देखियो केतना अच्छा है, हाँ, केतना अच्छा से वफादारी निभाइसी, यही मेर के, हैं? चिराग लइके हेरबो, तब भौ ना पइबो दामाद। हाँ, अब हम फैसला कइ लियन है, यही हमरे घर के घर जमाई बने। हाय रे मोरी मैया, हे अम्मा हे, तुमका पता है ई के हुए आदमी? हैं? ई कूड़ा बीने वाला हुए, सड़क पर से उठा लेके आन नहा। हाँ? का कहियो बिटिया, कूड़ा बीने वाला हुए चाहे जौन हुए। हाँ, देख बिटिया, हम फैसला कइ लियन है, हैं, कि यह हमरे घर के दामाद बने तो यह बने। हाँ। तो अम्मा, हम ब्याह ना करबै। हाँ, अबहीं हम अपन करियर बनावा चाहित है, करियर। देखो अम्मा जी, हम ना महीना महीना में पैसा लीता है। हाँ, हमका दिहाड़ी पर लेके आइन ही, एक दिन के ना 400 रुपया दिहाड़ी दियत ही। हैं? हमका खाली कहिन ना कि नाटक करो हमरे अम्मा पापा के सामने। सही कहत ही, हम ये घर के दामाद बने लायक नाहीं हन। अरे मोरी मैया, ए बेटवा, हम फैसला कइ लिहन है तो कइ लिहन है, चाहे जे हुआ, हैं? तुहिन ये घर के दामाद बनबो, हाँ, नाहीं तो हम फांसी लगाइ लेबे, मर जाबे, मर। ए बूढ़ा, ई का कहत ही? फांसी लगा लो, मने काहे? अब का करी बुढ़ऊ, जब बिटिया नहीं मानत ही, हाँ, जैसन मर्जी जहाँ से लेके आई, झूठ बोल के कहिन हमरे बॉयफ्रेंड है, हैं? जहाँ से मर्जी आवा, अच्छे से, हैं? ई का बोलते रहा, हाँ, कितना ईमानदारी से घर कुरिया निभाइस ही, हैं? इतना अच्छा कहूँ ना मिले हमका, जितना मर्जी हम हेरब, हाँ, बहुत अच्छा है, हैं? गरीब घर के है, हैं? हमरे बिटिया का खुश रखे, हमका पूरा भरोसा है, हैं? इतना दिन रहा, एक महीना हम देख लिहन है, हाँ, ऐसे अच्छा कहूँ ना मिले बुढ़ऊ दामाद, कहूँ नहीं। देखो, हमार कोई ना रहा घर में, हमार हालत खराब रहा, लेकिन फट से डॉक्टर लेके लेके भाग, जेबी में रुपया ना रहा तब भो, हाँ, देखो, हमार जान बचाइस ही, हैं? लेकिन हम यह बने, भले ये नहीं ब्याह करा चाहत ही, तो यहका हम अपन बेटवा बनाई के पूरा धन दौलत, घर कुरिया सब यही के नाम कर देबे। हाँ, यह हमार आखिरी फैसला है बुढ़ऊ, आखिरी फैसला। ए मोरी मैया, हे अम्मा, हे, ई का कहती हो? पगलान वगलान हो? हमका आपके धन ना चाहत है। हाँ, हमका माफ करो, अपन बैग वैग पैक करके अपने घरे जाइत है। ए बेटवा, घरे तोहका नाई जाए का है। अगर तू हमका माई मानत हुआ, भले हम कोखी से जन्म नाई दिहन है, तो देखो तू हमार बेटवा बने ले तैयार हो। चलो अभी, अभी तो घर कुरिया, खेत कुरिया सब तोहरे नामे कर दीता है। हाँ, तोहरे एक ठो अच्छा सनी बियाह गौन कर दिया भाई, हाँ, अपन जिंदगी गुजारो, हमरे बिटिया का बियाह करे खल के जाए। अरे मोरी मैया, सारा प्रॉपर्टी के मालिक दहिजरी पूत भवानी काटा होई जे। अरे ददई, अब तो फैसला लियहिन का परे, अब बियाह करे ले कह दी था अम्मा, हम तैयार हन। ए अम्मा हे, जैसन तुमका ठीक लागे, हम रिश्ता के लिए हाँ करी था, हाँ। का कही बिटिया, का कही हाँ करत ही? आय अम्मा, हम इन्हीं से बियाह करबे, जौने में तू सब खुश हो, वही में हमहू खुश हन। बुढ़ऊ हे, सुनियो, सुनियो, का बोलते हैं, पंडित से पूछ के अच्छा मुहूर्त देख के अपने बेटवा के और बिटिया के बियाह खूब अच्छे से धूमधाम से करबे, दुनिया याद करे कि हमार बिटिया के बियाह है, बियाह। अब बूढ़ा सही कहत ही, एक ठो पंडित से देख के मुहूर्त अच्छा कोनो साइत बिचुरवाइ लेता है, फिर वही लगे ना बियाह गौन पूरे रीत रिवाज रस्म से करा जाई। हाँ, ये बेटवा के घर के मनई का सबका बुलावा जाई। आहो भैया बाबू बहिनी हमरे, ई स्टोरी कैसा लगा? हाँ, अपने बिटिया के बियाह करे लिए हमार तैयार होइगा, हम बहुत खुश हन। अब भगवान हमका खुशी खुशी बुलाए ले हैं, तो भगवान के घरे ले जाए ले तैयार हन। अच्छा दामाद मिल गा हमरे बिटिया के, जिंदगी संवर जाई, भले गरीब घर के है। आप लोग का स्टोरी कैसा लगा, कमेंट जरूर करी। जे चैनल पर नए हो, प्लीज बहिनी बाबू भैया हमरे दीदी सब्सक्राइब कर लिहा, सब्सक्राइब करे ना भूले, क्योंकि ऐसे नया नया वीडियो आप लोग देखे का मिले। अगर चैनल सब्सक्राइब करे रहबो तबे आप लोगों के पास वीडियो पहुंची, ठीक है? और नात रिश्तेदार में हमारे चैनल शेयर करा करो। गीता कार्टून 43।